लेकिन एक सेकंड। अरे, ई तो नंदोई है। अभी मजा आएगा ना। सरहज, ए सरहज, दुलहिन। हे नंदोई, हे या बाटी। अरे, उहाँ का करत हौ सरहज? इहर आवा। चली नहीं तो निकली इहाँ बाहरे अब्बई। अरे का नंदोई, बिना बताए चला आया है। अरे हाँ, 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 हाँ। अरे ई का करत हौ सरहज? तोहार जगह उहाँ पैर में नाई, दिल में बा, दिल में। अबे साले। हम जानत रहे नंदोई, हमरे ननदिया से ज्यादा ने तू हमही के प्यार करत हा। अरे कहे वाली कौनो बात बा? आय? बतावा, हम कब का आए के जोहत है, तू कनी कहाँ लम्बे लम्बे दौड़त हऊ? आय? ठीक बा, आवा बैठा। हाँ, हाँ, तो बैठाबू तो हइये। तू लागत हमरे जने आहन का? ठीक बा नंदोई, कैसन बड़ा हल्लुक लागत बा नंदोई, एक्कै पौआ मिठाई लेके आया का? देख, अब हम तोहार भरे के लियाउब कि पूरा खानदान के ठीका ले हई? भाई बा, तोहार कंजूसी कबो जाई न, आधा किलो वाला डिब्बा और एक पाव मिठाई। अरे तो तू भर खाऊ, हैं? अच्छा ई बतावा, कैसन बिना बताए चला आया आज? अब जानत ना हो, काम एक सीजन चलता। हम जानत रहे दहिजरू नाती धनवा लगवावे बिना आई बटेन। अब वो चली जइहैं, रुक जा, कुछ गेम खेले पड़े। हे नंदोई, हम पानी लेके आवत हई। अरे हे सरहज, हम पानी दाना ना करब, ठीक बा? हमें लेट होता, मनई लगान, तुरंत के तैयार हो, हम लिया जाब। अबहीं लिया जाबा? हाँ। अच्छा ठीक बा, कहत हई ला उनसे। हाँ, कहा, कहा। वो नहीं तो लागत हन, चली देखी तो रच के। हे दीदी। हाँ। हाँ, कहत रहे नंदोई आई हैं। हाँ? अरे हमहू का वजिए उन्हीं के लागत रहा है कि हमरे आई गए हैं। लेकिन न, बहुत गुस्से में है नंदोई। जानू कि जौन इतना दिन रह गऊ नैहरे में। वाह दीदी, वाह दीदी। जानू, जाई कह दे उनसे कि नंदोई जाए बदे तैयार हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, तू जिन जा, हम कह देते हैं ना। हाँ, हाँ, जा तू कह के आवा। हाँ, ठीक बा। अच्छा, मनाई लू हो। हाँ, मनाई ले। लेकिन एक सेकंड। हे नंदोई, वो तो बड़े गुस्से में बोलत हैं, ताव में। काहे के? कहत हिन कि कह दे उनसे कि हम ना जाबे, काहे बिना बताए चला आएन। अरे सरहज, का बात करत हो? अबे सबेरे हम बताए हैं कि हम आवत है, लिया जाब। जाए को से साफ साफ कह दे, बाबू माई अकेले धान लगावत हन, अगर न जही ना तो ठीक होए ना। अरे बाप रे। अच्छा, अच्छा, ठीक बा, हम कह देत हई। हाँ, कहा जल्दी तैयार होई। हाँ। रुको जरा, सबर करो। अरे का दीदी, तैयार होत हऊ का? का भौजी, का कहेन है? अरे वो कहत हन कि कह दे जिन तैयार होए, उन्हें आने बिना ना आई बाटी, वो जरई आने आल बाटे। अच्छा। धनवा कैसे लागे भौजी? अरे वो कहेन कि चिंता जिन करा, हमार माई बाऊ हन न, हमार माई बाऊ कौनो दिन रात काम में अइहैं। अरे जनतू नाय भौजी, हमरे बूढ़ा बुढ़ऊ बहुत परेशान है, उनका का समझ में आवत बाटे, उनसे कह दे हम चलबै। अच्छा ठीक बा, हाँ। कह देत है। जा कायदे से कह के आवा। ये रड़ऊ ऐसे न मनिहैं, हमही कुछ गेम खेलही के पड़ी। देखी ते तू कैसे जात हुआ। वाह दीदी, वाह दीदी। हे नंदोई। का हो सरहज? हम उनका बहुत समझाए कि जा तोहरे धान लागत बा, चली जा, बहुत रहलू। कहत हन कि हम रक्षाबंधन बादे ही जाबे। अब का करी, ननद हईन, हम भगाऊ तो नाई सकी जबरी ने नंदोई। ओके कह दे कि चुप मार के चल दे, ये आखिरी बार कहत है, जाए कह दे, नहीं तो झोटिया उपार के इतना मार मारब ना, सही हो जाई। समझू, धान लगावे के यहाँ मजाक चलता, जा कह दे। हाँ, हाँ, नंदोई, एक बार समझावत है प्यार से। हाँ, आखिरी बार कह दे, कह दे, अब ना कुछ बोली। हाँ, ठीक बा, कह दे। हाँ, कहा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अरे दीदी, कहाँ चल देहु तैयार होई के? अरे अपने घरे जात है भौजी। अरे नंदोई गुस्सात हैं जानू, वह हम जन बार बार जाए कहे कि दीदी तैयार हैं, जा जिन। अरे बूढ़ा बुढ़ऊ हमरे परेशान होत हैं और लगाई न पइहैं अकेले। अरे कहाँ परेशान होत हैं दीदी, उ सबे धान लगाई चुका है। हाँ। वो एक कियारी बचा बा, वही बदे नंदोई आल हन बियान जानू। अच्छा। कहाँ घट गवा लगाई लेबे, अब कह दे आराम कर ले, रक्षाबंधन बाद आई। सही में लग बा ना? ज्यादा जिद करबू ना तो मार ओर देंगे, नैहर में का रही है तोहार। हाँ भौजी, ते सही कहा, तो अगर मार ओर दे तो हमारी इज्जतिया का रही जाए। हाँ, तब का हम समझा दे, तोहर मर्जी अपन जैसन तू समझो वैसन करा बहिन। ये भगवान, क्या जुल्म है। इतना गुस्सात हन तब रहा देते जाए के। चलते रच के हाले चाल ले लेते, कम से कम हाल चाल तो मिल जाए। यही नहीं, अभी और सुनिए। कब है सरहज? मत पूछा नंदोई कुछ, हमार दिमाग एकदम पागल होइ गवा दोनों जने के झगड़ा में, जाना। कब है? ओ कहत हईन कि हम ना जाब, कायदे से कह दे, जवन करत बनी कइ लेइहैं, उनकर माई बाऊ करे, हम ही नौकरानी उनके घरे के, ना जाब त ना जाब। और रक्षाबंधन बस करे। अरे बाप रे। बस होइ गया सरहज, अब समझ लो के कह दी रहा है, ठीक बा? अच्छा, एक बात बतावा। हाँ। तू हमसे प्यार करत हू ना? अबे साले। नंदोई, हम बियाहवे के तोहका देखे रहे, तबही पसंद करे लाग रहे। तो एक काम करा, ओकरे जगह अब तू चला। सही में नंदोई? और का? चला। चप्पल पहिन के आवत है। अरे ये चप्पल चला, वही बजारे में देवाई दी। बतावा ले, हमरे इनके में झगड़ा लगाए के ये मजा लूटे चाहत है। चला नंदोई। चला। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी आवा, आवा, जल्दी चला। कहाँ लिया के चला इनका? हाँ, अरे तै धान लगावे बिना मना कइ देत, का करी हम इन्हें लिए जात हई। अरे कब हम मना करे है? तही तो कहे हम ना जाबै ना। कहो भौजी, हमरे इनके में तू आग लगावत हो। हे देखा, हमरे ऊपर जिन गरमा। हे नंदोई, अपन झगड़ा सलटावत जा। हमका खेते में जाए के बा। सरहज, सरहज। अब सरहज, सरहज का करत है? यहीं खड़ा रहा, हम जात ही, अब्बे बैग लेके आवत है। ओनहु के जाए के बतावत है, जौन कुकुरियो जौन वो उनके चक्कर में पड़ गए है ना। हाँ, हाँ, जो जल्दी से। हाँ, वो जात है। अरे बाप रे बाप, 5 मिनट घड़ी के हिसाब से और पछर गयो तो सरहज के लेके उड़ गया होइत हम।